जानी का करत यहाँ, इनसे त जान कंटाल जात है। ससुरारी में त हम अपने रतौंधी के बारे में त छिपाए यही, कहूँ से बताए ना। 20 साल हमारे बियाह भए होइगा, आज तलक कभो चर्चा नहीं करे कि रात में हमका रतौंधी धरा था। हाँ, और इन ससुरारी हमका लियाए के जात यहाँ, कान का छुलुल बुलुल ओमा करत यहाँ 20 घंटा के, तैयारे नहीं होइ पउती। दिन बैठा जात है, कतौ अगर दिन बैठ गवा, तब तो हमारे आज सारी पोल खुल जाए। रमुआ के मर्जी इनका कैसे बताई, देख बंद कैले हैं यहाँ, जैसे आज पूरा घरा के कपड़वे लपेट ले हैं, नैहरे जात यहाँ तो। रमुआ के मर्जी। अरे निकरबू हो? चलती ना। तैयार होइ गया? नाही, नंगा बैठा ही है। चला, संझा होइ जात गया, देर होत गया कि नाही? तो तोका जाने के चाही, संझा होइ जात है, चले के है, इतना दूरी के रास्ता है, रमुआ के मर्जी। बतावा ले, दरवाजवा का आई है तोरे माई बंद करे? बंद नहीं कर सकते? तो हमार घर लुटवा लेबू ई तरह। रमुआ के मर्जी, नैहरे के सुन ले बस, चार हाथ के जीभ निकाल के कुछ दिमाग में ना आए इनके। तू तो ससुरारी जात हा। तो जात तो हबे, चला आवे जल्दी जल्दी। चला। पैदल चलता? आवा और का भाई, तोका चढ़ के चलब, चला बहरे गाँव बैठब, नहीं तो गिर उर जाबे तो बतावत जा तू, बहुत गुण क्या है। चली आवा गोड़ कई के जल्दी जल्दी। इतना दूर पैदल चला आवा तो थक जात कि नाही? आए तो बुलेट बिसवा दे होते, अरे बाप। और साइकिलिया तो ले है, हाँ? ए भगवान, बहुत जाम चल दिया। चला नहीं पहुँचे। जल्दी पहुँचे के, अरे तेरी की पंचर होइ गए। ले। साइकिलिया का। बहुत सुबेरे चलबो करबे, पंचरो कर देबे। बतावा बुजरी का इहू का आजे पंचर होइ के रहा। एकदम मारत सही सही दिमकवा हमार खराब होइ जात। बतावा ले, अब इतना संझा होत है जानू, हम अकेल रहबे तो कैसो तो बैठ के चला अउबे। का कहती है? तो हम पैदल जाबे? अरे चली जा, यही अगवा जाबू, हुआ चौराहवा से कटका के मिल जाए तोहका बस पकड़ के निकल जाए। भंगार, भंगार साइकिल लेके जाबे हमरे नैहरे। हमरे नैहरे वाले हमार मजाक उड़ाइए, कहिए भंगार, भंगार साइकिल जीजा लेके आवत है। अरे तो जीजा ससुर का करें, कहाँ से लावे? कमाई धंधा तो एक रुपया है नहीं। अब कैसो खेती मजदूरी करी थे तो अपन होइ जात है, तो का बताई हम? हाँ? पैसा जुहाए के एक नई साइकिल ले ले, पुरान पुरान साइकिल ले हमरे नैहरे जिन जा। ठीक बा, तू चला, बस से चली चला, हम बनवाए के त अकेले रहत, हम कैसो मन काए के चला आउबे, तू चला। ठीक है। हाँ। आराम से जाओ। ठीक है। हाँ। हे भगवान, अब हमार त है गत, आज हमार लागत है रतौंधी वाली चोरी पकड़ाइन जाए। ससुरी साइकिल मारी, हमरे बबुओ कान कौने जमाना के धरे रहे ने। भौजी, खाना बनावे जात क्या का? हाँ हो। अरे बिट्टी, कब आऊ? मेहमान कहाँ गए? अरे भौजी, आवत रहे हैं, रस्तवा में साइकिल पंचर होइ गए, तो कहेन कि हम साइकिलिया बनवा ली, तो आवत ही, तू चला। अच्छा। भौजी, खनवा तनिक बढ़ाए के बनाए लहू। ठीक है हो। ओनहु खिसवा बनाए लहू। ठीक है। आवा चली, बनवाई चलते ही आवा। चला। आवा। कहाँ गऊ? सुनात ना न का? अरे आवत ही, का झगड़त है? अरे दीदी, तू कब आऊ? अरे भैया, अबे आधा घंटा तो भवा आए। जीजा नहीं देखात हैं, अबे आइन नहीं का? अरे भैया, तोहरे जीजा इतना कंजूस है ना, का जनी कौने पुराने जमाना के साइकिल लइके खचाड़ा आवत रहेन है, वो रस्तवा में पंचर होइ गए। हमका कहेन तू जा बसे से, हम बनवा लेब तो आउब। अच्छा भैया बतावा, तू घूम के आवत आ तो का रस्तवा में नाही देखानेन का? नाही दीदी, हमका तो नहीं देखानेन, पर जात ही कौनो कतिया घूमे, देखाइए लिया के। ठीक है। ए गाँव में अगर कौनो अनजान आदमी दिखे, उनका मार मार के गाल लाल कर देते हैं। हाँ, हाँ भाई, तू कहा था गाल लाल करे तो हम ओकर गाड़िए चीर जाऊ। हमरे इलाका में अगर दिखाई पड़े तो उनका हम बर्खी करके छोड़। का यार काका, तू गांड चीरे को का कहा था, ओका आमलेट बनावे का है का तोका? नाही भैया, हम एक उदाहरण देत ही, चला अपने पहरा पर कड़ाई करे रहा बस सब केहू। डटा रहा पहरा पर, अब मिल जाए तो मारे का चाहे। हाँ, हाँ, काका, चला आवा, चला, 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 देखी। चला भाई, देखा जाए। नाका देखे रहा। इनका कहत रहे, हमका लियाए के तनी कजोरे कर। वाह, एक आदमी दिखात है हो। वाह, एक आदमी दिखात है। हाँ, हाँ। बताओ, अरे, ससुरी गाई हमरे रतौंधियो धरत और छोड़ के चली गई, पंचर होइ गई साइकिल, साला हम हुआँ खड़ी कर दी। अब हम कैसे जाई? टिक्कन दिही में देखात है और कुछ सुझात नहीं है भगवान। चला, सबके बगोल ली हो, चला। चला, चला, सबके बगोला जा। कहाँ जाई? अरे, कोई ए, कहाँ जाता हो? अरे भैया। खबरदार। के यहाँ भैया? के यहाँ तू? अरे भाई, हमका गाँव पहुँचा दे। हे भगवान। कहाँ जाबे? अरे हम रिश्तेदारी आए हैं भैया। अरे कहाँ रिश्तेदारी आए हैं? हम आए हैं ससुराल बा भैया। झूठ बोलबे? अरे नहीं, झूठ नहीं बोलते भैया, हमार मेहरारू गए बा। ई चोर आते हुए कमारा। भैया। नहीं भैया, चोर ना भाई साहेब यार। सच सच बताओ के है? अरे यार, हमारी रिश्तेदारी है, 20 साल से आवत जात है यार भैया। अरे यार, दिन मारे यार भैया यार, हमको यार आवत रहे बा, साइकिल पंचर होइ गई, वहीं खड़ी कर दे रहे भैया। कहाँ से आवत हा? हम आवत है भैया तेलियानी से, हमारे गाँव वहाँ हुआ भैया, का बताई, लेट होइ गया, आवे पड़ता है भाई। लेकिन हम सब तोहका अबही पहली बार देखत हई। अरे यार, अब न देखे हो, पैदा न भरा होबे यार भैया यार, तुम सब जने यार। हे भगवान, काका अरे यार, भाई, ये बतावा। काका यार, सही कहते यार, समझावा यार। नहीं, नहीं, ये झूठ बोलता है। झूठ बोलता है। एक मारा। झूठ बोलता है। अरे भाई हो। झूठ बोलबे? ए भगवान, छोड़ दे जा यार भैया, अरे यार। ये बता तो के है? अरे यार, हम वही पुरौना के यही यार, हम मेहमान है यार, रिश्तेदार है यार, तू सब यार। का भा? का भा, का भा? अरे विकास भाई, चोर पकड़े हैं। अरे, ये नहीं है, ये नहीं है, हमरे रिश्तेदार आए गए हैं यार, तू सब यार बहुत मारे यार। अरे जीजा तू? हाँ यार भैया यार, ये सब यार, हमका चाप के पकड़ ले यार। ये का करता? जाए नहीं अरे भाई, तू तो चीन्हत रहे तैं तैं, लेकिन जो ना टाइम का करिए भाई, रात अंधियरिया रात मा। अच्छा, ये बतावा, मारत नहीं? नहीं, मारा नहीं के बा भाई, इनका पकड़े रहे बस हमसे। अब रात में चीन्ह पाओ तो ये हम। तो तू सब एमे क्यों चिन्हतू ना इनका? नहीं, हमारे इतना बतावत रहे, कहा था, नहीं चीन्हत रहे। मारत नहीं ना क्यों? नहीं, मारा नहीं भाई। या ले जा। हाँ, चला, चला। ठीक है। या ले जा। चला, ठीक है, चला, घरे चला। हो ये जौन हो गया। चला, ठीक है। अरे जीजा, खवाइए, कहाँ जाता है यार? अरे यार, हमका जना रतौंधी धरत है, का हो? हाँ यार, लागत तो हमका है। लागत है, एकरे रतौंधी धरत हो। हाँ, हाँ। अच्छा भा कि मारा नहीं गा भाई, नहीं तो बड़ा बवाल होत, बच गवा, मारे नहीं भाई। और का यार काका, भला मारा ना गवा ना, विकास भाई पता चलते ना, आपन सबे का ही गड़िया लाल कइके ही अरहरिया में गिरा के मरते न, बच गवा गा अपन सबे। अगर उ एको दाई बताइ दे ना, तो विकास भाई अपने सबे की खेतों में गिराए गिराए के मरिहे, घेराए के। अच्छा, आवा चली घरे, जाने? चल। आवा चली घरे। चला बउआ।